मौज कर दी, वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह, शेर। ओ बेटे, मौज कर दी, वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह शेरवा, तुम तो मौज कर दी, मौज कर दी, वाह शेर। भौकाली बाबा प्रणाम। उठा, मुड़ ऊपर करा। बाबा। क्या बात यह है? अरे देखा हमरे ननटोलिया बेटौना का भाई। हमका आशीर्वाद दे, हम जात ही। खुश रहा, तोहार कल्याण हो। का नाम है तोर? न बताऊ। नाथ सकल संपदा तुम्हारे, मैं सेवक समेत सुत नारे। प्रभु, सच्चाई का है, ओकर निवारण करे। नाम बताए थे अपन? गड़वारा माई। ओ कौन है? जय श्री राम। अच्छा, तू फलनवा के बेटवा है? आवाज तू एका 5 साल से परेशान करता है। तो हाँ, हम पूर्वज के बारे में हम कहानी जानी थी। तोका आज से हम आपन गुलाम बनाउब। बोल, हमार गुलामी करे खातिर का मांग बा तोहार? हम तोहार मांग पूरी करब। चितकबरा पिलवा दे। और बोल, का तोहार मांग बा? पढ़ाई के नाम न ले बस। भैया, ई पढ़ैया के यार रे। ई कवन कहानी वाला रे पढ़ैया? ई तो सरवा पढ़ैया तो। तै साफ साफ बताओ, तोहार का नाम बा? हम तोरे मुँहे से सुने चाही थी। ना तो ऐसा फटका मारब ना, तोहार तीन पुश्त थर थर कांपे। बोल, तोहार गुलामी बजावे खातिर कितनी कीमत बा? कीमत देबे? तै बोल के देख, भौकाली ओझा ही। तोहार करेजा चाही पड़ोसी खसी के। आगे बोल, का कीमत बा हमार गुलामी बजावे खातिर? पानी एक गिलास मंगाओ तुरंत। पानी तोका एक ड्रम भर के देबे, चाहे ठंडा चाहे गरम। का कीमत बा तोहार गुलामी बजावे खातिर? रूसे के फूल चाही। तोका जितना मांग चाहे, सब मांग तोहार पूरी बा। आज से तै हमार गुलामी करबे, समझे? खट्टी वाली बैर चाही। तोका हम खट्टी मीठी बैर देबे। मीठी ना, खट्टी चाही। और ओमा जौन कच्छात रहे, वो देबे। बोला, अब तू हमार काम करबे कि ना करबे? करब अब। हमार गुलामी करबे कि ना करबे? करब गुलामी। जा, एक गिलास पानी लेके आवा। जा, एक गिलास पानी लेके आवा। तू हमार गुलाम है, हम तोहार गुलाम ना वही। तू हमार गुलाम है, हम तोहार गुलाम ना वही। अबे का बात भा रही हमार तोहार? अबे का बात भा रही हमार तोहार? तोहार दिमाग खराब बा का? तोहार दिमाग खराब है का? एके इतनी मजाल, भूत प्रेत साला भौकाली बाबा के ऊपर आँख उठावता। तोहार इतनी मजाल, भूत प्रेत साला भौकाली ओझा पे हाथ उठावत है। तू अबे हमका जनते ना है। तू अबे हमका जनता ना है। हथवा मुँह करे रहा। हथवा मुँह करे रहा। एके इतनी मजाल। करे ते ओझा है, हम ओझा है। ते ओझा है, हम ओझा है। कहा तई तो होश में आ, मार देबे तोका हम। तू होश में आ जा ना, मार देब तोका। का भूत प्रेत। साला हम बहुत भूत प्रेत देखे। भूत प्रेत, बहुत भूत प्रेत देखे हैं। मरबे तो। मरबे, मरबे। तू एकदम हरामजादा है का? एकदम हरामजादा है का? अरे ते हमका हरामजादा बने। हमको हरामजादा बने। Oh, no, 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 no. बहुत तगड़ा परेत बा हो। हमहू भौकाली ओझा ही। हमहू भौकाली ओझा ही। अच्छा सारे, रुका रहा सारे। नो! रुका रहा सारे। हम चौकी बैठी थी, अब्बे बताई थी हम। हमहू चौकी बैठी, तब्बे बताई थी हम। तोहार मजाल, तोहार मजाल। तोहार मजाल। रुका भाई, हम तोका बतावत ही। रुका भाई, तोका हम बतावत ही। गुस्सा जिन लगवा, तोका कहत ही। गुस्सा ना लगा, तोका कहत ही। चप्पल मारब तोका भाई हम। चप्पल मारब भाई तोका। रुका रहा, तोका हम बताई थी हम। रुका रहा, तोका हम बताई थी हम। ओ। इहो सार मंतरे जानत का हो? इहो सार मंतरे जानत का हो? हम तोका छुआवत ना ही। हमहू तोका छुआवत ना ही। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। ओझा तो भाई बहुत तगड़ा है। ओझा तो भाई बहुत तगड़ा है। तगड़ा ही ओझा हम। तगड़ा ही ओझा हम। सर्व मंगलम मंगले। सर्व मंगले मंगले। शिवे सर्वार्थ साधिके। जय माता की। जय माता की। अच्छा। अच्छा। भूतवो से हम जय माता जी करा ली। भूतवो से हम जय माता जी करा ली। मंगल भवन। मंगल भवन। अमंगल हारी। मंगल हारी। द्रबहु सुदशरथ। द्रबहु सुदशरथ। अजुर बिहारी। अजुर बिहारी। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। जोर जोर बोल। जोर जोर बोल। रामदूत अतुलित बल धामा। रामदूत अतुलित बल धामा। अंजन पुत्र पवन सुत नामा। अंजन पुत्र पवन सुत नामा। अब हम तोहरे लगे अब हम तोहरे लगे मंत्र पढ़ के फूंक मारत ही। मंत्र पढ़ के फूंक मारत ही। मारा। मारा। अबे जैसे लतिया रहे, वैसे लतिया दे। अबहीं जैसे लतिया रहे, वैसे लतिया दे। Oh, no, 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 no. अब तै चल हमार गुलामी कर। अब तै चल हमार गुलामी कर। ओम ध्वस्त, ध्वस्त, ध्वस्त। तो ओ आत्मा का शरीर का छोड़ के चली आ हमरे लगे, हमार गुलामी कर। ग्लौम क्लीं ग्लीं दच्च पुच्च धस, धस, धस। तोहार जगह हमरे गोड़े में ना है, गोड़े के नीचे बा। तू हमार गुलामी करबे अब। काहे बाबा, हमका हियाँ बैठाए है? आज से चल, तै हमार गुलामी करबे, तै आजाद भए। तू के है? हाँ? के लाए हमका हियाँ? तोरे महतारी बाप के पता ना, नाम याद है? हमका कुछ ना पता है। तै के है, हमका लाए काहे हियाँ? हम ही भौकाली ओझा। भौकाली ओझा, हमका काहे हियाँ लिया गया? बेकार आदमी, तोहरे ऊपर शैतान सवार रहन है। कहाँ शैतान रहन उ? उ जौन शैतान रहन, उ फलनवा रहन है। कौन फलनवा रहन है? हाँ। ओके तू चिंता ना करा। कहाँ का रहन, उ बताओ पहले, हम ओकरे लगे जाई। तै कुछ न कह पैबे। तब के कहे हमका हियाँ लिया आओ के? तोरे भूत पकड़े रहन है। अच्छा। तोरे कुछ ना पकड़े रहन है। हाँ। तोका मार मार के तोहार हम भूत उतार दीन ही। चल ठीक है, हम देखी थी, तोरे घर हम पहुँचावे के व्यवस्था करे थी। सही होइ जाबे थोड़े दिन में। अब आज के बाद कबो भूत प्रेत मत माना करा। ठीक है। ठीक है? हाँ। कबो डरे मत। ठीक है। ये सब झूठा। ठीक है। जितना अपने मन में डर बसौब्या, तू उतना ज्यादा परेशान रहब्या। ठीक है। ठीक है? ठीक है। हम देखी थी, अब राहगीर कौनो आवत जात हुइहैं, हम के बाद हम बोलाई थी। ठीक है। ठीक है? हाँ। भंडारी, हियाँ आओ बेटवा। जा, अबे होली के टाइम बची है, जा होली खेला। आज होली है? हाँ। प्रणाम बाबा। खुश रहा, खुश रहा भंडारी बेटवा। हाँ बाबा। खूब होली होली खेलत हा। हाँ बाबा। हम तो इन्हीं के पीछे सेवा करे में प्राप्त रहे। का भा रहन बाबा इनका? अरे इनका इतना डरवा दीन के रहन ना। हाँ। कि इनके भूत हा। भूत है? प्रेत हा। भूत पकड़े है। ये सब डरवा देन। डरवा देन। अहै कि ना बाबा? कुछ ना होता, ये सब झूठ है यार। तब ठीक है, हम बैठे थे सही से। डर ना लावक चाहिए। हाँ बाबा। एक काम करा। हाँ बाबा। तू इनका लिया जा इनके घरे। ठीक है, इनके घर पहुँचा देते हैं। लिया जाए, छोड़ दे, हाँ। हाँ। अब 2-3-4 दिन में तबीयत सही होइ जाए। जाना भंडारी बेटवा। हाँ बाबा। लइ जा इनके घर छोड़ दे, तहीं होली होली खिलाए दे, हाँ। हाँ, इनका हम पूरा कलर करके जैसे हैं बाबा से। हाँ, जा। अब इधर भूत प्रेत कुछ ना होता है। हाँ। कबो डरावा ना करा करा। हाँ। डर से हर चीज होता है। ठीक है। ठीक है, तो जिंदा रहा। ठीक है। ये सब झूठ है, कुछ ना होता है। ठीक बाबा। तो फिर जा बेटवा, जा छोड़ आ। प्रणाम बाबा। खुश रहा भंडारी बेटवा, खुश रहा। प्रणाम कर बाबा के। खुश रहा, जा, अच्छा से जिंदगी जिया। चला उठा। जा। होली खेली। ऐसे ना, पहले जे तोका सही करे ने, इनका सही करे ने, ठीक है बाबा। कम से कम ओके जयकारा तो बोले जा। बोलो, जय श्री राम। जय श्री राम। भौकाली बाबा ही हम, भौकाल नहीं, हकीकत बताई थी। कौनो भूत प्रेत ना बा, कौनो भूत प्रेत ना बा। भूल चूक गलती क्षमा, भौकाली ओझा के प्रणाम। दर्शक अपने भगवान हैं, भगवान सामने हाथ हरदम बांध के रखे के चाहिए। प्रणाम दर्शक। सब जने लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, अच्छा लागे तो कमेंट करा। क्लिक कर दे। अरे भंडारी, धन्यवाद। क्लिक। हाँ। का बाटे क्लिक भैया, अरे बतउबे। अरे लाइक कर दे, शेयर कर दे। ऊ कहा था जोर हथवा छुआवा जाते। हाँ। भैया। छुआ दे टन करत है। भैया छोटी कंपनी है, बस हम सबको जान ले मेहनत करते ही, आप लोग के दुआ आशीर्वाद रहे तो हम सबको कुछ नाम रोशन कर सकी थी अपने माँ बाप के, आप लोग के। बस। थोड़ा हमहू सबके उठाई जाए, हमहू सब बैठाई। उठाइए, उठाइए यार, मेहनत करबे तब उठाइए। का भैया, मेहनत करे जा। उठौबे ना। उठौबे भैया। उठाया। चला ठीक है भैया, ज्यादा समय न लेबे, ठीक है, चला प्यार से प्रणाम करा। प्रणाम दर्शकों।